छुरछुरी पड़ाका वड़ाका फोरो। नाहीं त हाथे हाथे में कहूँ चटका लग जाए ना, तो झलका निकल जाए हमार बच्चा। हाँ, हाँ, बड़की अम्मा, हम संभाल के एकदम से चलाई था, तू टेंशन ना लियो। हाँ, हमार बच्चा, तो वह संभाल के फोरो। दिन दिन दिवाली, हैप्पी दिवाली, दिन दिन दिवाली, गटर की नाली। का हो रे कलुआ, काहे तो तू तुहारे मारे वाली काम करे रे हमेशा? सोची था ना मारी, ना मारी, लेकिन ते बाज ना आइबे ना अपना हरकत से। आय, ते का बोलत है? का बोलत है? कुछ होश हवास बा? उखाड़ ली झोटा, पटक दी तू है करे ठाऊ। बड़की अम्मा देखो, आ जाओ मम्मी, हमें डांटत दिवाली दिन है। तो काहे बोले वाला काम करा लो बाबू कल्लू? जब गलती करबो तो मम्मी पापा डटिहे नाई, बोलिहे नाई, मारिहे नाई, तो के बोली, के डांटी समझाई? गलती नाई करे के चाहे यार, तीज त्योहार हो, दिवाली हुए, हैप्पी दिवाली सबके बोल जाता कि उल्टा सीधा बोल जाता है। अरे मटकियो करन त ना बाजू, कलुआ हो, कलुआ तो ऐसे चलबे करत हमेशा। ई बता कैसन लाग आज हमार दिवाली के गिफ्ट है तनन के? अरे बड़े जनी इतना बढ़िया साड़ी ले, हम तो हमार तो दिले खुश हो गया। हम सोचत रहन कितना दिन से यही कलर के साड़ी ले आए के। बहुत बड़ा thank you, thank you बड़े जनी, thank you. आपके चॉइस, आपके पसंद बहुत बढ़िया है बड़े जनी, बहुत बढ़िया है। और ई हरवा तो एक नंबर के बाटे। हमरो बड़े जनी सड़िया बहुत अच्छा है, बहुत सुंदर है। मोटको, तू कुछ नाई बोलत हू, तोहरे मन के नाई बा का सड़िया? बहुते सुंदर है झिनकू के बप्पा, बहुते सुंदर। हमरे मन के है सड़िया ई, बहुत बढ़िया है। अरे मोटको भैंसियो, बढ़िया रही ना, तू कहते जन बीन के छाट के लाए हैं। सबसे महंगा साड़ी तोहरे देखात बाटे मोटको ना भैंसियो। मैं ले आए जौन केहू जनी ना पूछे, वह ले आए हैं बड़े जनी हमरे खातिर। हम तो पहिरब ना ई साड़ी, चाहे जौन हो जाए। ये जौन मोटका है ना, ये हमें चाही। अरे जैसे मोटकी ही होशियार, वैसे ई जेठवा जौन बा हमार, इहो होशियार बा, इहो आपन चिन्हा था आपन आन। अरे अपने मेहरारू खातिर महंगा महंगा लेके आ है, और हमें खातिर जौन रोडवा मिला था 200 के, वह लेके आ, ई जेठवा। अरे जौन सड़िया ला है ना, ई कुल हमरे लाते धूर हो धूर। कुल सड़िया हम पहिरब ना, ई पहिरब के बतिये छोड़ा, थूकब ना ई ऐसन सड़िया हम। जौन मोटका लिए है ना, हमें उहे चाही बस, और कुछ नहीं। मोटका हो, तोहरे तीनों जने खातिर ना हम पेंटक्स के हार लइके आ हन। आई जौन छोटकी दुल्हनिया ही ना, एकर पहिला दिवाली हो ना, 11 महीना ते ओकर खातिर सोने के हार लाए हन। लेकिन पक्का, पक्का हो मोटको, पक्का अगले साल तोहरे खातिर, दखिनहा खातिर, ललका खातिर सोने के हार लइके आइब हम, ठीक है? अरे बड़े जनी, साड़ी ले आई है, बहुत बड़ी बात है। अपने सबके गहना गुरिया नाई चाही, बस आप सबके आशीर्वाद, प्यार, दुलार चाही। सबसे बड़ा जेवर गहना इहे बाटे, प्यार दुलार आप सबके, और कुछ नाई चाही हमन के बड़े जनी, कुछ नाई। निहाल कई दिन मेहरारू, निहाल कई दिन, हमरे खातिर हार का ले आए, निहाल कई दिन। 10 ग्राम के नाई होई। आए बाटे सोने के हार दे के अपन नाम करे वाला बहुत। ललवा देखा त कहा सोचत नहीं कैसे हम करब त हमार सहललिया होई, हमार तारीफ होई। नहीं सहललवा पहललवा करब, तारीफ करब इनके। ऐसा सारा हमरे 10 ठू बा। हम कहत न गोरहर का, का कहत न जेवर पात नहीं चाही। ई परिवार खाली सबसे बड़ा धन हुआ। इनके बहुत बात आवे गोरहर का, पहिए तो धई ली है, छोड़ी है नहीं। अरे अखिया में खुरकत होई, खुरकत या हरवा तीनों जनी के। अखिया में गड़त होई। ई कैसे अन्ने हार दे दिन सोने के। तुम बड़ी बतुआत ही ने। हाँ बड़ा जनी, हमन के गहना गुरिया कुछ नहीं चाही। सबसे बड़ा तो परिवार हुआ था। हमन के परिवार ऐसा बना रहा जिंदगी भर साथों साथ, कबो बिछड़ा ना। और कुछ नहीं चाहिए हमरे सबके बड़े जनी। बहुत अच्छा लाग कलुआ के महतारिया, सलोनी के महतारिया, ई कुल बात सुन के बहुत अच्छा लाग तोहरे सबके मुंह से, बहुत अच्छा लाग, बहुत खुशी भा हम्मे। ए बनवरिया, मने तो 2 पैसा कमात तो ऐसे सहललवा बनबे ते, सहललई मुड़ई कुल आपन। कौन जरूरी रहा इतना इतना खर्चा करे के, सबके खातिर साड़ी, कपड़ा लत्ता, जेवर लावे के? कौन जरूरी रहा बाबू? अब नईकी दुल्हनिया आए रही तो एक लाख दे देवला, एक जौन देवे के मन रहा। इनके तीनों जने कौन जरूरी रहा लावे के? इन पचर को नई नई बिल्ली दुल्हन हो कि हर सरिया इनके सबके दियो लाई के कब नए नए कपड़ा जेवर। इ नाई कि 2 पैसा कमात है तो ला तनी बचाई। खाली बस घर फूक तमाशा किहे, घर फूक। साड़ी कपड़ा चाहे हर त्योहारे के पटन के लौलई लाग रहा था साड़ी कपड़ा के। तू दिया तो लाए ला, और इनके सब जनी लिया थी ना। देख अम्मा, तहो कौन मेर बात करत है? मने बचा के का ऊपरा लइके जाब? केकरे लिए आखिर कमाई था, माई था? यही दिन रात खातिर कमाई था ना, कि हमार परिवार खुश रहे, हमार बाल बच्चे खुश रहे। अब त्योहार परा बाटे, इतना बड़ा दिवाली के त्योहार बा, तो कुछ दे ही ना अपने परिवार वालन के लइके। देखा तो भैया बाबू लोग देखत हो, अरे ई बुढ़िया छोटकी चाहे जौन तमन तौन करे, लेकिन ई बुढ़िया वही ओर से बाजत ही हमेशा। माने हमरा सब परिवार नहीं हुई, हमरे सब खातिर ले आन तन के धना कुल लूट जात है, फुकाए जात है। ई बुढ़ंची बहुत ही बाय, बहुत हरामी है बुढ़ंची। नहीं ना भैया, लुटाओ तब लुटाओ, जब कमात तो लुटाओ तू आज। बिहान जब नहीं कमाबो ना, नहीं बचाए रहबो तो पछताबो भले। हमा हो, हम बोले नाई चाहिला, लेकिन तू बोले पे हमें मजबूर कर देलू, मजबूर। साड़ी कपड़ा लेन त का बिलाए पाखी जात, हाँ? साड़ी कपड़ा कितना के ले आए होइहैं? अरे होई बहुत होई, 1000-1500 के होई, एसे ज्यादा के नाई होई। बड़की आए बाटिन बचावे वाली, कुल चीजिया में लाला डारे रहेलिन, कुल चीजिया में करकच करे रहेलिन। ये आदत तहार अच्छा नाई लागत बा हमें, हमेशा तू रोक टोक करेलियो। नहीं, नहीं, मोटकनो, बिलाए पाखी का लग जाई। ऐसे हर त्योहार के 1000-1500 के साड़ी, कपड़ा, लत्ता, गहना खरीदा करो अपन। और बहुत ज्यादा तुहा लेके तो जाओ, 15-15 हजार के ले लो जाए के। तो हमरे बाप के हो, जाओ ले लो, जाओ। मर्द कमाई तो है ही है, जाओ लुटाओ तू, जाओ। अम्मा रे, चुपाई मार ले, त्योहार हो, नहीं वैसे धीरे धीरे तेजा जाई। तो नहीं ठीक लागत है, त्योहार के दिन करकच बोल हमें नहीं चाही घर में। हाँ, हाँ, दहिजरू पुतऊ, हम करकच ही तुहे नजर आई था। अपने मेहरारू के नहीं बोलबो, हमें चुप कराइबो तू, दहिजरू पुतऊ। ये हमार अम्मा, ते समझदार है कि मेहररुआ समझदार ही, बता? जे समझदार रहला ते एक चुप करावला सब। अम्मा, ते समझदार है, ते चुप हो जा। सही तो कहा था हमार बेटउआ, समझदारे मनइन के आदमी शांत करावत, चुप करावत है। ए बड़की अम्मा, हे जल्दी चला ना, पुरनिया सो जाई तब चलबू। काहे ना तो खाली हम रुका, ना तो करे साथ हम दिवाली मनाए आई। पटाखी पटाखा कुल फोड़ आए हुए पुरनिया के संगरे। लेकिन तू ये कहू कि हमहू चलब पुरनिया घरे। हाँ कल्लू तनी रुक जा, रुक जा, हमहू चली थे बाऊ, रुक जा। अब्बे कहा थे बड़की अम्मा, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। अब्बा हमार पुरनिया सो जाई, चलो जल्दी से। नाई सोई, इतना जल्दी के आवाज सो जाई पगलो? नाई सोई, तू चुपाई मार के छुरछुरी चराओ। अब हम चलब तो तुहाँ लेके चलब पुनमिया घरे। कान कब चली है बड़की अम्मा? का बताई भैया बाबू लोग, आज सुबेरे से हमरे पुनमिया बहुत याद आवत है। हम देखे नाई, हमरे बहुत याद आवत है, बेचैनी छाए है, हमरे कुछ नीक नाई लागत पुनमिया बिना। अब हमसे रही नाई जात है, ऐसा लागत है कि जाई ओका हम देख ली बस। बड़ा जनी है, ऐ सड़िया हमें बिल्कुल नहीं पसंद बाटे, हम नाई पहिरे ओरब ऐसन साड़ी। काहे हो, का भा है उ सड़िया में, काहे नहीं पहिरबू? इतना सुंदर साड़ी तो बा। सुंदर बतलियो तू ही पहिर धारो, हम नाई पहिरब हिरब। तू लायक बा ई सड़िया, 200-200 रुपया वाला साड़ी हुए, हम नाई पहिरबे। अरे दुल्हन के कौनो चीज दिया था ना तो का प्यार से दिया था, कमर पैसा कौड़ी नाई देखा था। बूढ़ा तो कुछ बोला ना बीच में, कही था हमें नाई पसंद है तो नाई पसंद है। अच्छा ठीक बा छोटकी दुल्हनिया, जब तोका नाई पसंद बाटे तो बिहान जाब ओका वापस कइके दूसर लेब तोरे खरती। हम बिहान उहान नाई गोरब बड़े जनी, ई सड़िया दे दो अपने मेहरारू के, जौन अपने मेहरारू दियो, हमें उहे सड़िया चाही, हमें उहे पसंद बा बस। ठीक है छोटका दुल्हन, जब तुहा उहे पसंद है, तू है ले दो ना, ले लो, कुल एक्के भाव के बा, एक्के में की बा, खाली कलर कलर और थोड़ा थोड़ा डिजाइन बस अलग है, नहीं तो सेम लइके आहन साड़ी के, कम ज्यादा नाई लगा के लइके आहन। अब चाहे जौन हो बड़े जनी, सफाई अब ना लीपो, हमें पता है कितना खोई सड़िया, कुल जाने था हम। हमें ई नाई चाहे, हमें उहे चाहे जौन अपने मेहरारू के दिहे हो, हमें का नाई लेबो। सुना तू हमार बड़की जीजी, कैसन लटर लटर जबान लड़ावत ही बड़े जनी से। अपने मुंह फट्टी इतना लड़ावत ही, हमन के तो बड़े जनी से कब्बो जबान नाई लड़ाएन। ई चाहे ऊ चाहे मांगत है, अब देखो कैसन मांगत है जीजी बड़े जनी से। अरे दखिनहा ओकरे और हमरे सब में बड़ा फर्क बाटे। अरे ई मन बढ़ बा, मन बढ़ है, हमरे सब थोड़े ना मन बढ़ है। ललका जीजी सही कहू, अरे ई दुलारी पतोहिया हो ना, ई मुड़वा के मोती ना तब बुढ़िया बर्दाश्त कर गई। अरे हो देखो तना प्यार से बड़े जनी लेके आ है, अरे नाई पसंद है तो का धई दियो, लेकिन मुंह पे ऐसे बोले कोनो जरूरी बाटे? देखो तू कैसन बड़े जनी के मुंह उतार गया ललका जीजी, देखत नाई हो? दे दे मोटकी, दे दे, उ सड़िया तो दे दे, ओकरा लते ले ले, दे दे। ओका जब उहा पसंद बा तो दे दे ओका। भतार काटो नहीं ते, आज दिवाली ना होत ना, तनके मांगी में की बार नोच दिए हुए हम। हमार सड़िया इन्हें बड़ा नीक लागत बाटे, जलन होत है, जलन इन्हें भतारा काटो के। सोचत ही बा कि सड़िया महंगा लेके आए हैं, तो लाओ उहे हमें ले लिए। भतारा काटी, कलगर्दनिया। बढ़िया है साड़ी बदले, बाद में तू हम बताई भतरा काटो। दे दे झिनकुआ कम्मा, दे दे सड़िया, दे दे। हाँ झिनकू बप्पा, जब नजरिया आई गया तो हम रखबो नहीं करब ई सड़िया, फाट जाए 2-4 दिन में, का करब ये का हम रख के? मैं नहीं चाहिए ऐसन साड़ी, ये नहीं पसंद है तो हरवा तो नहीं पसंद हुए, लाऊ वाला हरवा, हमार हरवा ले लियो। नहीं, हरवा नहीं देबे, हरवा हमें पसंद बा। सोना होना वो ही नाते पसंद बाटे। ला मोटकी ला, खाना होई गयो तो लाओ खा ली दुई कर, और जाए सबके घरे शुभकामना वामना दे आई दिवाली के। मिठाई उठाई के डब्बा अब इन पैक करा के कमरा में रखे हन। तोहरे लोग के जहाँ जाए के हो तहाँ लेके जा, और हमहू के दे दियो आधा झोरा। ठीक है झिनकू बप्पा।